के नाती, तो काम सिखाए बाटे, ये सिखाए बाटे साले, हैं? ये सिखाए बाटे, ये करम करबी ना? अरे तो का करी, हमका के जान जलिन जाए। जलिन जाए? हाँ, तो एस कहा था, ते काम करा, इनका लियाए जा। लियाए जा, जा। नहीं, हम ना जाओ। नहीं, नहीं, निकला तू, जा। नहीं, हम जाओ। अब तो भगवान जी से इतने दुआ मांगी, जो तू मिल जा सनम। हे भाभी, रील बंद करा पहले। का बा? चला चूल्हा में आग लगावा, हमसे लागत नाहीं ना। ओस तो घर में बहुत आग लगा देती, तोसे चूल्हा में आग ना लागत रहा। ई का कहा दिया तू? अरे जेके जैसे सहूर है, वैसे तो कहा जाए। एमू सुना, बोले ढंग सीख ले, ठीक है? का बोले ढंग सीख ली? तोरे अम्मी इतना सिखाया? नहीं, तोरे अम्मी सिखाया। तो बात क्या है? तो कहीं सिखाए जाए दूसरे घर रील बनाऊ बस। औ काम ही बिना रील बनाऊ बस। अच्छा, उ मेकअप बदलू बस से मुंह टेढ़ करके बनाऊ। कई दिन लाग दिन यहाँ हमका तू? हम ना लाग दिन, माँ भैया तो लाग दिन बा। तो ना लाग दिन है? अरे तो फिर उसे कामो करा ना। तो हम तो अपने घरे मेकअप छोपी, तोहका के का देखावे का है? एमू सुना, हमरे मेकअप पे ना जाओ, ठीक है? आज के हम नए जमाना की लड़की, पढ़ी लिखी, तोरे खान गंवार ना। हाँ, नए जमाना की लड़की, उ चार लड़का के देखावे कह दे बस। ए, एमू सुना। का बा? का बा, तोहार दूनो जनी के मुँह चकरी अस गरर, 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 गरर चलत बाटे। तू सब जनी का होइ गया? तोरे सबके कुछ समझ, लाज लिहाज बा कि नहीं? जो ना ते, केथा बिना लड़त गया? इनका कहे भैया चूल्हा में आग लगा तो कहती हम आग ना लगाओ, रील बनावत यहाँ। तू रील अक्का बनावे बिना हियाँ आए बाटू। औ का? घरे दुआरे। एक बात बताई, मोबाइलिया लेब, ये पटक देब, जाए फूट। बता दिया तो अगर दिमगवा खराब भवे, तो एका सही कइलू, अबे समय बा तोरे लगे। का समय बा? हम रील बनाओ तो बनाओ। बनाओ, बनाओ। अरे तो अगिया बार दे तू, अबे लड़किया आटे, ई सिखा दे तू जौन आटे, चूल्हा में आग लगाओ, जौन खाना पीना बनाओ। हाँ, आग बारे बिना लड़किया हो, सबके थोक बिना ना है। एक बात बताई, ढेर टिपिर टिपिर ना करू, जौन तोहार काम बा उहे करू, बता देत ही। तो हम आपे कामे करत रहे। कामे करत रहे। काम इनका इहे रील बनाओ, भूत सवार भए बाटे ना, इहे काम आता है। हाँ, हमार इहे काम आ। हाँ, इहे काम आटे, एकरे बिना जौन, जब कहे सवेरवा चली चला जौन खेतवा पियरवा कटाई आवा, तब तक कहीं हमारे त मूड़ पिरात है, गोड़ हाथ पिरात है। आई फोनवा उठाई के रीलिया बनावे बिना तो है कुछ ना पिरात है। हम खेते में काम नहीं करें, हम खेते में काम ना करे जाओ। हाँ, नहीं, तुहमा जौन आटे बढ़िया लगा रहन सिंहासन तोरे ताई सोवत रहो। सिंहासन ना लगा, हम रील ऊँ बनाओ तो यूं बनाओ। यूं बनाओ, एक बात बता देते, ढंग से रहे को तो रहा ना, यहाँ पे बोरिया बिस्तरा उठाए ला, हियाँ जा चली। हाँ, हमका बोरिया बिस्तरा उठावे का था, इनका नहीं देखा था, इनका दूसरे घरे जाए का है। का दूसरे घरे जाए का है? तो सिखाए दे ना, का करत बड़ू, का के रील बनावती, सिखावा हमका सहूर। लड़े तोरे में सिखाई का ना सिखाए पाए कि बिटिया ऐसे सबके साथे रहे चाही, ऐसे खाना पीना बनावे चाही। नहीं, तोरे में सिखाए जाए को रील बनाओ के कुछ सिखाओ बताओ जी, अच्छा से बोलू ठीक है, ये सिखाए हैं। अब तो हमरे में कहीं बेटी फेमस हो तू। फेमस हो चली यहाँ जो ना ठीक से मुंह बनावे सीख ले, बाद में फेमस हो जो ना। हाँ, मुंह ना बनावे का सिखाए यार तू ना। अरे तो बोलू जिन नाई जो ना, तो जो नी जबान चलती है ना, हंसिया लीना, आई पकड़ के दोनों जनी जिभिया काट ले भैया, जाबू सही। अबहीं तोका बेकार लागत है, कल के दूसरे घरे जाइए, ऐसे नूह लगे, तनका गुजारा होए ना। अरे कैसे ना होए, तू बतावत क्या है जो जवन तार सौरा तो सिद्ध नीके सौरा है। और का तोरा गुजारा ना, मैं भाई तो कहता सीधा साधा बट ना रहा देता, पता नहीं धक्के मार के भगा दी तुम सब। अरे भाई सीधा साधा, तू तो नहीं ना सीधी साधी, तू तो लखत क्या कि हम घरे चली जाई। हमार भाई भगवते ना, बस ठीक है, नहीं तो हम तो सोचते ही चली जा, कहा तही जा। पता है दूसरे घर बिगाड़न लगी यहाँ। अरे शांत रहा तू सब जनी, एकदम पगला गया है का? गौना देशवा वाले देखत हैं का कहिए, बतावा इन्हन दोनों ननद भौजैया में पटते नाहीं बाटे। गौना देशवा ना इनका कहते बियाह जाए अपने घर। रखे बा, रखे बा तू पैसवा कौड़िया, लागे जौन आटे का देबू? आ दोनों के माई पेंशनिया पावत रही का हो गया? अरे तो हाँ, पेंशनिया सोच जा, 2000 रुपये में बियाह कर लेबू। आज के जमाना में बियाह करे को 8-10 लाख रुपया लागत है। अब बटोरे ना होई हैं? बटोरे ना होई हैं। हाँ, हमरे माई पेंशन तोरे आँखी चढ़ा अपन गहनवा दे दे सब। गहनवा काहे दे दी? पेंशनिया से 1 रुपया मांगी तो ना दे देती। काहे के दे दे? अरे तू सब जनी शांत। में रखे बाटी ना सब चर्च के। और तो का बटोर के भर भर दे दिए सब। तो का करे, बिटियन के देबे करिए, बिटिया जान पार लगाइया उनका। अरे तू तो शांत रहो, नहीं मार सुन लेंगे, कता तमई होनहु हर हराए लगी है, तो हम केका केका थामब? तू सब जनी होइ गया बाटू आंधी। हाँ भाई, सही कहा देखा फड़फड़ाती है। एक रोटी बना के दही ना पावती है, पार लगाई सब कहे, इनका भगाई दे। भाई हम ना बनाई दी तो तू बनाई दे दे। का करे बनाई दे दी, सब दिन हम बनाई दी, सब तोहार काम है, ठीक है? तो का हमका बना बना खवावत रहू, अपने भैया अपने माई खवावत रहू। नहीं तब चली तुहूँ बना के खवाई है, तो कुर्सी लगा के बैठी रहू, महारानी हो कोनो। तो बना के खवाबू ना, हम इतनी नहीं कही। नहीं ये करे बाटू ना। No, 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 no. अब दोनों जनी शांत ही रहू, बता देत है। अगर हमार खोपड़ी खसके ना, तो तुहू दू जनी खद्दी गोड्डी हम खसका दे। बता देत है। सबका कहिए रे, कि जौन है एकदम एकदम पगलाइ गया हो, सबेर कचहनी शुरू रहत इन्हन के घरे। कौनो दिन साला सुखते बीते ना, पता लाग जौन से घूम के आवा, तो है दू जनी के ले धरना ही देत रहा तू सब जनी। आए केस कहीं तोहरो ना सुनत है भैया, ये देख के बियाह करे बाटे, इनसे के मुँह ना देख के ये चमकत रहत है। हियाँ भगा देबे तो घरे में शांति रहे, नहीं रहे ना। न काम भगा दी, तू भाग जा, कहे तो आपे बोरा बिस्तरा लै ला, हियाँ चली जा। बियाह के आए, कोनो इसमें ही आए। बताओ ले भैया, सब दिन शांति रहन के, आज शांति ना होता, हमरे रस शांति ना होता कि इनके रस शांति ना होता, ये बताए दा हमका। हाँ तो, हाँ तो हम जानते हैं दोनों जनी के उसका मनाई नहीं, एक से कलाई भाभी ना देखे, ये भी जान ल्या। हमार बात सुना पहले। कलाई नंबर 1। चुप! कब्बे से रोकत है, गचर, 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 गचर लगाए, हमार कुछ सुनते नहीं ना। ये काम करा, तू जौन अटे भेज ले, दुई आटा पैरा, तू चला हमरे साथे पियरा बोझ बैठावे। खेते में रहे तबे ता सब जनी कबाहट सुन के आए हैं। सही है, जा बहरे जा। हाँ। तोका हम एक बार ना 100 बार कहे, हम खेते में काम ना करी, खेते में काम करे जाब ना। अरे नहीं, बतावत या खाए जाना तू। खाए के ना जाना। के ना जाना। मटक के तो हमसे ना भाई बोली। ये काम कर बिट्टी, तलाई ले चूल्हा, जौना बार के खाना बना ले, भरता रोटी। हम तू खाए ले, ये रहा उपवास। हाँ, सही कहते, उपवास करबे करिए तो बनाइए तो उपवासे करिए, जाके बना दो के तो कहती, अब मौका है। हम चूल्हा तो खाना ना बनाउब, गैस भराए के लावा तो बनाउब, इतनी सुंदर है, करिया हो जाता। बतावा ले। करिया हो जाबू, बतावत या चूल्हा फूकत के करिया गोरा ना हो जा। ठीक है। कान कान करिया परिवार में माँ बियाह हो के इतनी सुंदर है। एमू सुन, अपने नैहर में एकदम कोयला करिया ठहरो, ठीक है? हियाँ एक गोर होई बाटू घूंघट काट के मेकअप पोत पोत के, माँ भाग लाग दे से इतनी मेंटेन बनी यहाँ। मार मेकअप लौता है, पहले तोसी बचिया तो हम लगाओ क्यों ऐसा ना? हाँ, तो अब शांति रहा, बता देते हैं। पूरे जिला जवार में जौन आटे, गैस सिलेंडर मिलत नाहीं बाटे, और जौन मिलता हुआ साला 3 के 4 हजार रुपये मिलत है जौन आटे। अब इतनी कमाई नाहीं ना हमरे कि जौन आटे तोका सबका सिलेंडर भरा भरा दी, तू सब खाना बना दी। जानते हैं, एक सिलेंडर भरावे में हमारे 15 दिन के दिहाड़ी चली जाए। तोका सबका मुँहे बजावे का है कि जौन आटे कि सिलेंडर लाई जा, अब फलाने गर्ज हो सौदा करे, नहीं तो उपवास रहे। हाँ भैया, सही कहा, तो सब दिन हम चूल्हा बनाए, आज के बाटी बढ़िया है, कहती हमके गैस ही खाना बनावे के बाटे। तो गरीबे घरे के चूल्हा बनउबे कर। नहीं तो बड़का घरे के रहू ना, चलियो। हम बड़का घरे के रहबे। लेके आओ तू सिलेंडर, फिर का करे ना लो बड़की घरे के रहू तो। काहे लेके आई, वो तू बनाऊ तू तो। हाँ, बतावा ले, पहले सोली परसंताप ये मतलब हमका बिना मिला हमसे परसंताप करत रहू, हाँ? अरे, तू अपने अम्मा रे पैदा लौती ना है। अब शांत रहो, बताइ देत नहीं, मार अपने अम्मा से तू मांग लायो, तू का करे ना लाऊ? एक काम कर, तै जा जौन आटे खाना बना, भाग जौन आटे। अब तू ढेर मुँह चलत हो, तो बता दू, ठीक है? अबे तक प्यारे से समझावत है, समझ जा, ना जौन दिन अत्ती हो जाए, वही दिन तोहका खेद देब हियाँ से। का ढेर मुँह चलता है, अपने दीदी है तो ना देखते, हमका बहुत चिल्लाए लागत है। अरे, उ लड़किया या तो तोहर का गम हो चाहे छोड़ के, तनिक बैठे बैठे बता दे, तू का नाटी हो जा तू। का बैठे बैठे बता दी, उनसे आग ना पकड़ा दे तो हम का बता दी? हम का बता दी? तू का बनाए ना, तो का हम जानी थी। वो खाना बनावे गया है, तू ले जा, भैंसी के पानी पिया जा, और एक चलावन कोर चलाई जा, ठीक है? कुछ ना करब, हम जाते अपने कमरा में जा। हाँ, तो जा तू ना, तो के पकड़े ना, ना संझा खाऊ के ना मिले। का? सिलेंडर फेंकत क्या दुअरवा? गैस खतम होइ गया बा, का होई? अरे गैस खतम होइ गया बा तो जब फिर भरवा उठे ना। हाँ तो जब भरवा उठे तब खाना बने, ठीक बा? हम चूल्हा पे खाना ना बनउबे। अरे तो भाई जानती है गैस कतौ मिलत ना आया है तो 2-4 दिन ना बना सकत क्या चूल्हा पे? 2-4 दिन के मारा गोली, हम एक दिन ना बना सके चूल्हा पे खाना। मतलब तोहार महतारी बाप ये सिखाए बाटेन, हाँ? का नहीं हम तो अपने ना बनत रहो चूल्हा पे? नहीं, चूल्हा पे हमरे खाना ना बनत, ठीक बा? अब बतावल राम कुमार जी। का बात तू दू जने कचाहिन करे, हाँ? अब देखत आ बेटवा, ये जानत हो गैस खतम हो गया, सिलेंडर फेंक देती हैं तुम्हारे, कहती हैं का होए सिलेंडर, तो चूल्हा पे कहती बनाओ, कहती चूल्हा पे ना बनाओ खाना। काहे ना बनबू चूल्हा पे खाना तू? के चूल्हा फूके, धुआं निकलत, आँखी में लागत हमरे। अच्छे। बतावा, आँखी में लागत है, ई बिना तो अभी या कह रहे हम, हाँ? तू रुका रहा बाबू। हाँ, लगाओ इनके नैहरे फोन लगाओ, बुलाओ इनके भैया को बताई। का करे मैं नैहरे फोन लगावत बाटे, हाँ, का करे बिना हमरे भैया आई हैं? हेलो। मैं बतावत है कि तब नहीं। हेलो। हम कहते फोन रखा है। जी नहीं, तू जल्दी आवा हो साले साहब, हमरे घरे आओ बताई। चूल्हा पे खाना ना बनाई, इतना वो है कि यहाँ जाना महारानी हो कि यहाँ जानत बा पूरा इनके बाप हजो हज दे दे बा जानत हम बार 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 हमरे बाप के नाम जिन ले, ठीक बा बाबू, ता इज्जत कर दे तो हमरे बाबू की इज्जत करा। हाथ हमका खाना लाग जा, हमरे भूख लाग गया। हाँ तो जा गैस भराई के लावा। बाबू तो इसलिए भरा ना देते। कहाँ मिलती है गैस? मिलती है जौन वो ब्लैक में 2000 के। हाँ तो 2000 भरा दे, 2000 के। अरे तो हम कहत है 2-4-10 दिन रुकी रहा ना, सस्ताइ गए तो भराइल हूँ। हाँ, तो 2-4-10 दिन कम खा। का बताई, हम बड़ा है जमात। जमात ना न, सब तुहिन करत हा। तोहरे करामात जाई। का तू ना इनका बोल पावत हा कि चूल्हा पर रोटी बना ले, गैस चुकी है तो ना ऊपरी कंडा ले ले, सोलगाए ले। अरे तो ऊपरी कंडा जब सोलगाए होए, कबो सोलगाए, एक काम कर, अंदर जा तू। दिमाग खराब करके रख देगा। हाँ, अंदर जा, भेज दे अंदर। ओकरे बाद चाय कोई बनाया कमरा में। हम कहती बाबू, तू ज्यादा बोलत बाटे, ठीक बा? का ज्यादा बोलत ही? का बताई? हाँ। भूख बहुत तेज लगबे, गैसे भरवा दे। अरे महारानी, जब गैसिया कतौ मिलती ना ना, तो कहाँ से भरवाई देई? हम बात है, आरी बगल पता कइले। अरे आरी बगल का दुकान मिले जौन पता कइले? ज्यादा चिल्लाना है, प्यार से बोलत है, तोर समझ में ना आए। बच्चे चोम मार के जाए, गैस भरा के लावा, बस चाहे जहाँ से लावा। अरे तो कहाँ से भरा के लाई? हम कहते भरा के लावा, बस चाहे जहाँ से लावा तू। चला ठीक है, जात ही देखित। हाँ, जा भरा के लेके आया। कहाँ गऊ? आना ला लाई जा सिलेंडरवा। अरे तू तो कहत रहा गैसिया ना मिल सके, कहाँ मिलिस है? अरे अब पागल है, वो ब्लैक में भरवा के लावत है 5 किलो। 5 किलो बस, कई दिन चले उ? अरे चले जब भी चले ना, फिर भरवावा जाए उनका। चला उठा के पहुँचवावा। अरे 5 किलो भरी है, ज्यादा ना लेके जा। No, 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 no. कहाँ से गैसिया भरा के लाया? उ जलती ना ब्या। अरे तू जलाउती न हो, सही से काव जले? अरे जैसे रोज जलात रहे वैसे जलावत है, ठीक बा? अरे तो का करी, ब्लैक में भराई, जौन भरे हो। का रे लौंडे। का बाबू? ई बताओ, हमका खनवा पनिया मिले कि हम भूखे मरब, बताओ। अरे तो का करी, यानी से पूछा। बाबू गैस भराए के ला बाटे, उनका जलावत, जलत नहीं बा। का रे तो गैस भराए ले, उन्होंने बिना बताए चोरी से, कहाँ से भराए गैस? अरे बाबू, ब्लैक में भराए हैं। अरे ब्लैक में भराओ, काहे बिना जलत ना है ना वो, कैसे? कौन गैसिया? का बताई बाबू तोका? बताऊ ना, मैं मरबो करब फिर तोका। फ्री में भर। ई कौन गैस है जौन फ्री में भरी जात है? वो असल में बाबू जानता है। हाँ। हाँ, वही भूसौलो के लगा ना। के नाती, तो काम सिखाए बाटे, ये सिखाए बाटे साले, हाँ? ये सिखाए बाटे, ये करम करबी ना? अरे तो का करी, हमका के जान जलिन जाए। जलिन जाना तो लतियाओ फिर। और जौन बोला रहे अपने सार काहन की ना है? हाँ, वो थोड़े का हुआ। आ उनका जल्दी बुलावा, अगर ये खाना ना बनाइए, जानता चूल्हा पे ना, तो इनका भेज दो, ये बताइए। No, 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 no. हाँ, जाती ना। भूखे ना मरो हम। अरे तो भूखे तो का करी हम यार, हम तो का चिल्लात है यार। भाई तू इनको मारा, जो ने कहा हुआ तू करया? का हम करते ही? बताओ, हमसे गैस भरवा जाती तो उल्टा पुल्टा कहीं लायक नहीं है, किचाइन करे आओ। कौन किचाइन? इतनी देर में चूल्हा बने होती, खाना बने ले होती। वहाँ ही है। नमस्ते। कहो का करी, हम सुबह भूखे मरी, बिना खाना खाए? बाबू, खाना खा यार, काहे भूखे मरबे? अरे तो जब बनाई है तब तो यार, तोहरे बहिन जी बनाई है तब तो खावा जाए। काहे ना बनवती है दीदी? ए तो कहा तो यहाँ हमका गैस सिलेंडर लाए के तब ही बनाओ, चूल्हा बनौबे ना करे। और यही बतावा, कबो लकड़ी खाना ना बनवत रही है, खाओ के तो तू सुबह पूरा गैस पे खाना खाते हैं। हमरे अम्मी भाई जो ना चूल्हा बनवते, ये कभो ना बने, यहाँ तो अब ना पता हो इनका। तो इनका बतावा ना, काहे एस कहत हा? हाँ, तो एस कहत है, ते काम करा, इनका लियाए जा। लियाए जा भैया, हाँ, जा। गैस सिलेंडर ना नहीं, हम ना जाब। नहीं, नहीं, निकला तू, जा। नहीं, हम जाब ना, हम नहीं जा, इनका लियाए जा भाई। हम कतो लिया हुआ है ना जाब, जौन आटे इनका बतावा, चूल्हे बनइहे, बन सीख हाँ, जाइए। तो ओका तू समझावा, हमरे समझाए ना मानत यहाँ। सबे दुकान जौन जैसे बने पावत हो, चूल्हे बनवा। जौन, हाँ। जौन ना आए, बताइए बाबू हरे। हाँ। ना बनो को जा, ता भाई बा, ये जा, ता ये गुजारा ना। जा, तई चूल्हा बना दे, जब भूल जाए, ना जाने। ठीक है, साले साहब, बैठा, पानियो पी ले। हाँ, पिए लौटा पानी पी। पनिया पी ले बेटवा, ओकरे बाद तनी समझा अंदाजा। हाँ, पानी लेके आओ जल्दी तो।